का रे मोटकी, अबहीं केतना सामान खरीदे के बा रे? अबहीं तोरे पूरा नाई भा। 50 दुकानी पे हरी वारी दौराई दौराई एक बोरा भरवाए खरीदवाए हा। अबहीं और का बाकी रहि गा बा? अरे चलते चुलबुलावा का बापा तू जैसे थकी गा हा। अबहीं तो जाना आधा सामान नाई लिहे है। अबहीं पूरा पराई बा कुल लिए का। रे मोटका, हम बैलगाड़ी थोड़ा होई जाई, मोड़ा लइके कहा था ये तरह रोज हमार गटाई वटाई कुल यही में पिरात बा। अरे जीजा, तो ई करवा चौथ या करवा चौथ के खरीदारी बहुत खास रहत है। दीदी आज निराजल भूखी है, ये ना याद रहे करवा चौथ, तो तुहूँ कुछ याद रहे चाहिए ना कि हाँ करवा चौथ रहा। और का रे, हम तो तोहरी ताई भूखी रही थी, तोहरी ताई कुल तो करी थी, का अपनी ताई थोड़ा हम करी थी? जवन कुछ मिले, मेवा मिसरी सब तुहिन का मिले। तोहरे उमर बाढ़े हैं। ए मोटका, हमार उमर ही ना बढ़ावा, अब ज्यादा हम ना झेल सकित तुहे। अच्छा चला दीदी, अब साड़ी वाड़ी खरीद लिया जाए बढ़िया नई नई, ओकरे बाद करवा और जौन लिए के बा तुहे वो ले लिया। हाँ, हाँ, चल बहिनी, अरे अबहीं तो बहुत सामान लिए के बा, साड़ी लिए के बा, और का कहथिन, करवा खरीदे के बा, हाँ, घरे कुल सामान, रिफाइन, डालडा, बेसन, मैदा, सब तो सामानवा लेइन का बा, अबहीं का आधा तो नाहीं खरीदे है। अरे मोटकी, और केतना खरीदबी रे? आ साइकिल लइके आही, कहाँ लइ जाबी, कैसे सामानवा जाए रे? हम तोहरे सबका बैठाई लइ जाब साइकिलिया कि तोहार सामान लइ जाब? अरे, ओकर चिंता ना करा, चुलबुला बापा, ओकर जुगाड़ हम कई दे है। यदि काका सुखे भैया के बुलाई ले है, ये लेके आवत है ठेला। सामान ले जाए वाली टेंशन ना लिया तू। का छेदिया सुखवा के बुलाए है सो? हाँ, हाँ, अरे, अब आवत होइए छेदी काका सुखे भैया। अरे भाई, आई बुढ़ावा सुखा तो सारे और हमरे जिंदगी के राहु केतु बन के बैठा है सारे। ये भाई देखत हा, करवा चौथ के भाई खरीदारी बा, 10,000 रुपया सफा चट्ट होई गए। अबहीं पता नहीं कै हजार यही में खर्चा हुए। अरे देखै मा तो मैं हूँ एकदम भोला भाला, ओ मेरा नाम है छेदी ठेला वाला, ओ मेरा नाम है छेदी ठेला वाला, छेदी ठेला वाला, ओ छेदी ठेला वाला। अब देखा शैतान के नाम लिया, शैतान सारे हाजिर होई गए। हाँ दुलहिन, बतावा कौन काम बा हो? आई गए हम ठेला लइके हमरे सब। अरे बहुत बढ़िया किया छेदी काका, बहुत बढ़िया, बहुत काम बा, बहुत सामान खरीदे है आज, और बहुत सामान खरीदे के बा भाई। तो ये ठेला लाद लिए कुल सामान पहुँचाए दिए घरे जाना। हाँ, हाँ, भौजी, पहुँचाए दिया जाए हमरे सब, हमार कौन बड़ी बात बा। अरे भौजी, हमरे सब तोहार पड़ोसी मालाई, तोहरे काम ना आवा जाए और केकरे काम आवा जाए भाव। अच्छा चुलबुला बापा, सामान बोरा वाला यही लाद दिया ठेला पे, छेदी काका सुखे भैया पे पहुँचाए देंगे। हाँ, लाओ बनवारी बेटा, लाओ, लाओ, लाद दिया। सारे तोरी हरामी कैसी तैसी, सारे लफंगा। काली कहा सारे हमरे कुंडली मांग बैठी का है सारे तनहन तो। जिंदगी के हमरे सारे दुर्गति कई देता है तनहन तो। अच्छा दुलहिन, अब एतना दूर बजारे मा आवा गा, हमरे सब ठेला चलावत चलावत, और हमरे सबके लाग गए भूख जाए ना, तो चलती हो, चाट समोसा जलेबी कुछ खवाई देती हो हमरे सबका। हाँ, हाँ, काहे ना छेदी काका, अरे मेहनत कइके आवत हा, ठेला चलाए, काहे ना? चला, अब चाट समोसा खवाई दिया था, जौन कहबा। हाँ भौजी, अब हमें चाउमीनियो खवाई दी, चाउमीनियो दू पत्ता। अरे ठीक बा भैया, सुखे खाई लिया, खाई लिया, चाट चाउमीन जौन खाए खोए खाई लिया। अरे सुखवा, का करती बा बे दुलहिनिया एतना देर तक? अरे करवा चौथ के पूजा पाठ पूरा भा कि नाई यार कहे? बनवरियो सार वही घर में घुसरा बा, वहौ ना निखरत बा। आ केतना पूजती है ई बनवरिया का। अरे छेदी काका पूजै दिया, जनबई करत है साल भर में खाली एक्कै दिन हुअत, जौने दिन मनसेधू के पूजा हुअत, अब बाकी दिन तो जनबई करत है। अरे, अब का तो जानता है ई सारे। 80 साल होइगा, यह सब तो देखत देखत मूड़े के बार झरिगा कुल हमार। का बताई, बड़ा दियर करती बा ई दुलहिनिया। हमरे लागी बा भूख ही, नेवता दई के ई बैठाए बा मुहारे। अरे, थोड़ी और सबर करा हो छेदी काका, फिर खाना खाए के मिले आज, वसे बढ़िया बाड़ी कौन बात बा। अरे चुलबुला माई, अबहीं केतना देर लागे रे तोका पूजा पाठ कराई बा? ला कुछ बना हुए खाई, हमरे बड़ी तेज भूख लाई बा, सबेरे से पानी नहीं पिए दे है। अरे चुप रहते चुलबुला बप्पा, तू हवाई लाग्या बहिन। करवा चौथ तो हमहू भूखी है, हम भूखी रहा तो का तुहई कुछ खाए पिए के चाही? बतावत हा जैसे हमें ना भूख लागी बा। लेकिन अबहीं कैसे खाई ली खाना? अबहीं चंदा मामा निखरे ना है, कैसे पूजा कइ ली, बतावत हा? अब कब चंदा मामा निखरिहैं तो कब हमें खाए का मिले? अरे रुका जीजा, तुहूँ एकदम जैसे सबरइ नाई न तनिका। जाके बैठा बे, बलावत है, चंदा मामा के निखरे दिया, बिना चंदा मामा के निखरे चलनियन देखे, पूजा करे, आरती करे, थोड़ा कुछ खाए के मिले। जा बैठा बे, बलावा। तोरी मेहरारू करवा चक्कर मा हिया हमार कचूमर दिखा दियत बे मोटकी। ए, देखा ना सारे लफंगवा कहाँ से आइ बैठा है रिश्तेदार बन के। अरे सारे तोहरे सबके घरे खटिया नाई ना, आइ के बैठा सारे हमरे खटिया पर। अरे बलवारी बेटा, खटिया पर नहीं बैठा आए है, नेवता मिला बा, दुलहिनिया नेवता देहे बा हमरे सब का, तब आए है काय। नेवता? हाँ, हाँ हो बलवारी भैया, अरे आज करवा चौथ भूखी है बड़की जीजी, बढ़िया बढ़िया खूब आइटम बनाए हैं, तो एक ताईं बलाए है, अब पूजा उजा कई के कहिन कि हमरे सबका नेवता खाई है। हाँ, अरे भैया, यही नेवता के चक्कर में तो हम जान लिए सबेरे से कुछ खाए पिए ना है। आज यही तोहरे घरे पूड़ी पनीर जवन बना होए, कुछ आइटम सब खावा जाए यहाँ चक्के ही। अरे बुढ़ऊ, खाना पीना तो भुलाइ जा बहिन, देखा अब कब खाए मिलत है। अरे काहे बनवारी बेटवा, का भवा हो? कुछ बनाती ना, ना, ना का? बना वाला तो हइये बा, बना के रखे बा बहुत आइटम मोटकी। ना भाई, अगोरती है चंदा मामा निखरिहैं, तब जाके पूजा करिहैं, तब जाके खाए के मिले। बिना कुछ खाए पिए तो हमारा हालत देखत है एकदम डाउन होइ गई बा। मोटका अपना करवा चौथ भूखी रहिन सबेरे से, तो हमहू का सबेरे से कुछ खाए पिए ना देहे बा काका, देखत है अँखिया अँखिया धसी गए हमारे एक्कै दिन में। आहा, ई त बहुत गड़बड़ बा यार। अब पता नाहीं कब भौजी पूजा करिहैं, कब चंदा मामा निखरिहैं। अरे चंदा मामा तो अबहीं 2-4 घंटा बाद ही निखरिहैं हमारी जान। हाँ, करवा चौथिया के तो और देर निखरत है। तब यार इतना देर तक का करा जाए, ऐसे बैठ के देखा जाए, ताका जाए। अब भूख के प्यारा हमार जीव जात बा। वैसे छेदी काका, एक जुगाड़ होइ सकत जाने। अरे कवन जुगाड़ हो बनवारी बेटा, बताओ, बताओ। देखा प्लान बतावत हई, चंदा मामा निखरावे का। देखा वह जवन खदेरू वाला चार तल्ला घर बा, ऊँचका वाला, वही जाके तोहरे दुनो जने चढ़ के जे गोल गोल लाइट जलाई दिहा। अरे जब मोटकी छते पर से देखे तो जाने आई परे कि फुरै के चंदा मामा निखरा है। बस का पूजा पाठ करे जल्दी, ओकरे बाद हमें सबका खाए के मिले। अरे वाह बनवारी बेटा यार, तू तो बहुत बड़ा दिमाग निखरे। वाह, अरे भैया मान गयन हो। हम तो जानत रहन कि छेदिन काका सबसे बड़ा मास्टर माइंड है, तू तो उनहू से बड़ा निखर्या। हाँ, हाँ, अब देर न करा, जा, जा जल्दी, तोहरे सब जौन बताए है वैसे करा। अरे चलते मोटकी के पलझाउब। हाँ, हाँ, ठीक बा बनवारी बेटा। अरे चुलबुला माई, हे चुलबुला माई, वाह देख चंदा मामा निखर गए रे। वाह देख, वाह निखर गए। शुरू कर पूजा, शुरू कर अब। ला जल्दी आरती वारती उतार हमार। अरे ई कैसे ये कच्चे में चंदा मामा निखर आए? और थोड़े टेढ़े टेढ़े देखाता है। अरे मोटका, जल्दी आइए, तोहरे सबके भूखी यहाँ वैसे पसंद होई गए चंदा मामा, यही मारा कहीं चली नहीं तो हमार मोटकी इतना प्यार से जवन है भूखी बा पूरा दिन, चली जल्दी निखर जाए नहीं तो इतना भूख लागबे बेचारी काव खाए। अच्छा ज्यादा सोच विचार ना ला, शुरू कर प्रोग्राम। हाँ, हाँ दीदी, शुरू करा, शुरू करा, हमरा भूख लाग गई बहुत तेज। अच्छा सही से खड़ा हुआ, सावधान होई के तब आरती उतारी तहा। हाँ, हाँ, ठीक है, खड़ा हो जाते यार। शुरू करा पूजा, शुरू करे चुलबुला माई, जल्दी कर। ओम जय चुलबुलावा के बप्पा, स्वामी जय चुलबुलावा के बप्पा। अरे यार, मैं सुखा सारे, हमार तो हाथ है एकदम पिराई लग रहे, देखे रे, रात में गिर जाए। अरे भाई, वो देख रे, सारे गिर गए। अरे मोरी मैया, वो देखा, चंदा मामा के साथ नीचे गिर गए। का चंदा मामा नीचे गिर गए? अरे दीदी, वो असली चंदा मामा नहीं निखरा रहे हमारी जान। अरे खदियारू छता पे कौनो नकली चंदा मामा लइके देखावत रहा। अपने सबका बेवकूफ बनावत रहा। अरे ई बुढ़ावा सुखवा सारे के एक ठीक काम दिहन, वह सारे ठीक से नाई कइ पाई इनकी ऐसी के तैसी। हे फलाने, ई सब तोहरे तो कलाकारी ना है। अरे नहीं रे चुलबुला माई। ए, जाने रहा जो हमें पता चला, ई सब तू करे हा। तो जान लिहा, तोहर भतरे पे बढ़िया करवा चौथ तुमका बनाए दिए। हाँ?